पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है अपनी। पुष्पा भाई, पुष्पा भाई, चलो जल्दी से चलो। कई ट्रक माल पहुँचा? दो ट्रक, दो ट्रक। दो ट्रक का 10 ट्रक पहुँचाइ दे। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है अपनी। पुष्पा राज है। पुष्पा राज साला कभी झुकेगा नहीं। झुकेगा नहीं, गिरेगा, झुकेगा नहीं। पुष्पा राज, हमरे लग गए घास। हगिए तब मिली। हगी हो? बहुत तेज लागे, बहुत तेज लागे। हगी हो, कसके झुकत नहीं है तब? खड़े खड़े हग। खड़े खड़े हगी हो। पुष्पा राज। जाओ, जो बैठे जाओ, हग के जल्दी से आओ। ठीक है, यही ठीक रहो। हाँ, जल्दी आओ। अब जाओ, अब सुनो, ए बे हगिहैं कसके, झुकत ना है बे, हगिहैं कसके। देखी तो कसके हग्गत है, चली हमहूँ पीछे पीछे। की कसके? एक मिनट। ओ तेरी झलक अशरफी श्रीवल्ली ने। हग भेन चलो। बैठबो कि हग लिहो? वो हम बैठ के ना हग थे। तब बस हग थे। पुष्पा राज झुकेगा। गंधा बहुत है यार, पुष्पा राज। जूता उता धोया हो? ये क्या है? पुष्पा। ये का करे? घिसनी, घिसनी। घिसनी? घिसनी। चलो। पुष्पा राज बना था, घिसने ना करे, क्या बात है। चलो जल्दी का से। कहे हो? कुछ नहीं, कुछ नहीं, चलो। जल्दी चलो, ठेकेदार गाड़ी में डंडा खोल दिया, पुष्पा राज गाड़ी में घुस गया। चलो। किधर जाए क है? इधर जाए क है। चलो। इधर जाए क है, इधर। इधर? अरे इधर जाए क है, इधर। ठीक है। घुस जा। यही में घुस जाई? हाँ, घुस के निकल है। अरे यार, तो झुके पड़ी। पुष्पा राज झुकता है। मर गया वहाँ पुष्पा तू। कहाँ आए हो? तेरे ठेकेदार कहाँ है? वहाँ ठेकेदार है, यहाँ ना है। तो यार काहे बुलाए लाए हो? चलो। छोड़ो। हाँ, चलो। पकड़। सीधे चले क है? हाँ, सीधे चले क है। हिम्मत नहीं करो। हिम्मत है? हिम्मत नहीं कर जाओ। झुकब ना। झुकब ना। पुष्पा राज साला कभी झुकता नहीं। निकलो ही के नीचे से ते। झुकता नहीं पुष्पा राज साला। ई कौन में रास्ता बनवाए नहीं? यही रास्ता हो, चले कुछ चलो तो जी हाँ, मान लो कुछ ना पाई हो, हाँ, पाई यही में रास्ता बना है। तो रुको। हाँ, रुके हम। देखियो, देखियो। हाँ, देखें, चलो। पुष्पा राज। आओ। तुम्हें बताइयो तो वही पे। हाली हाली चला पुष्पा राज। तोहार मालिक कहाँ बैठे हैं दुकान? चुरिया तो नहीं पहन ली नहीं। दुकान बैठे हैं, कहाँ है? सामने आवे। वो मालिक बैठे हैं। मालिक वहाँ बैठे हैं। ठीक है, जाके मालिक से मिलो। है दौड़ा लाए उतना दूर। अरे रास्ता दूर से आवे, पहले कुछ पता है? चोरी काम कर देखे, ठीक है? अकिल तनका पुष्पा राज। पुष्पा राज ने, पुष्पा राज। जान पावत नहीं हो, समझे से पुष्पा राज? हाँ। अपने बाप से डरता। बापू नहीं डराई। डराई तो? या ठेकेदार से बात करो। जय राम ठेकेदार। जय राम। और बताओ का हाल है? ठीक बा। का चाहिए? का चाहिए? बिरवा चाहिए। हमरे सामने नीचे के कोई के खड़े कहूँ। जा, जा, जा। खड़े ना हो हमरे सामने। पुष्पा। हाँ। दो ट्रक माल चाहिए। दो ट्रक, दो ट्रक नहीं, 10 ट्रक पहुँचा दूंगा। ठीक है, पहुँचा रुपया एडवांस चाहिए। ठीक। कुछ दियो। काम करो, कल देंगे। कल रुपया आया है? हाँ। वो कभी बिल भरे के पड़ी। ठीक है, तो लो। जय जय। माल पहुँच जाए। ठीक। 10 ट्रक। कई ट्रक के पैसा दिया? 10 ट्रक के ले लियो कल। कौन लकड़ी चाहिए? चंदन के चाहिए। चंदन के चाहिए। हाँ। 25,000 रुपया ट्रक है। ठीक। 10 ट्रक। रुपया काल मिल जाए चाहिए। ठीक। नहीं तो पुष्पा राज साला कभी तुमको छोड़ेगा नहीं। ठीक। जाइत है। तब जाओ और का। अब हम ना आइबे। अब 2 मिनट निपट लिहो। हाँ, निपट लेब। हमार काम खत्म ना? हाँ। ठीक है, जाइत है। निकाल के जल्दी पहुँचाओ ठेकेदार का। ठीक है। ठीक उक ना है। चाकू पिछवाड़ा में घुसा जिन, काम करो, चलो, ठीक है। पुष्पा राज की कोई के हिम्मत नहीं है कि हाँ। ये बताओ, हम तो एक बात पूछबे है। हाँ, पूछो। ये चंदन के लकड़ी कौन मेर होत है? पैसा लेखा जानत हो, चंदन के लकड़ी नहीं जानत हो, आधा पैसा हमें दे, हम बताई। चलिए, थोड़े ले लो, लेकिन बतायो ना कोई से कि हम उनका बताओ। कुल पैसा ले लो तो हम बताइबे लकड़ी। ठीक है यार, जोन दिही नहीं बयाना बट्टा का ले लो, लेकिन बता दो कौन हुए। हाँ, चलो बताई। बताई दियो, कहीं बतायो। हाँ, चलो बताई थे, चलो। रुक जाओ, कुछ होई तो दे दो, अट्ठी बिला भरे जोन हग्गे ना। तब हम ना बतेबे, जाई थे। नहीं, नहीं, ना भरबे, काल भर दे। हाँ, तो चलो। कौन हो बताओ? ये हुए। ये हुए? हाँ। अरे, यस बिरवा काटत तो 10 ट्रक 10 साल लाग जी। तो पैसा लेत नीक लाग रहा। हम जान नहीं पाए ना कि बिरवा हुए। हाँ, तो काट करके पहुँचाओ। ठीक है, और का काटित है? पर अभी साला पहुड़ कर काटेगा। एक, एक, साला कटता है। हम सुने हन, इहाँ जंगलवा में इहन बहुत लकड़ी काटत हैं। तो पुष्पा नाम है, तनी देखी पुष्पा, कौन पुष्पा? पुष्पा कैसी तैसी। गाड़ी लाग के नहीं, पुष्पा ना टांग ले जाए गड़िया। ससुर जी, गाड़ी, जौन सरकारी गाड़ी मिलत ही, हाली लाको ना लेत। अब चाबी का करी, जेबे में रही, कहूँ गिर जाई, यही डाल दी। अच्छे अच्छे आदमी रहे अपने हैं। तनी अपन पहले कंघा निकाली अपन। पुष्पा, पुष्पा, पुष्पा। का बात? Police, police. Pushpa. Police. Police के बाप से भी नहीं डरता। आवा दो पुलिस। हम भाग लेबे। तू भाग लियो, तू भाग लियो। पुलिस आएगे। लेकिन पुलिस से हम डराइत नहीं है। पुलिस के बाप से ना डराइत है। पुष्पा राज साला कभी झुकेगा नहीं। हमारा नाम सब इंस्पेक्टर थानेदार रामचंद्र यादव, यानी यादव ऊपर करता है। अभी चलो, तब पुष्पा, पुष्पा राज साला कभी झुकेगा नहीं। झुकेगा नहीं। चलो अभी थाने बताई, चल। ऐसी चुतरे पतरी बेत मारब कि चूतर से हग्गे लायक न रही गाँव। अच्छा। जौन रोजे मैदान में ऐसे, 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 ऐसे कह के करत है, हाँ। करे लायक न रही। चल, चल, चल।